चला, आज तोरे ससुराल में पी। कंट्रोल। ससुराल में तोका छेना का राजभोग खवाऊँ। चला देखी तो ससुररिया वाले कितना मजबूत हो, चला देखी तो लोगों का। तू बहुत मजबूत है और लोग देखी। हाँ, मजबूत बहुत है, देखता है बॉडी बिल्डर। और लोग देख रही थी। चला देख ली, ठीक है, चलते ही। मेरी चंपा चमेली, चला। बहुत तेज हो रहा है। यार, तू बड़ा ओजन है। और का सोचा कि ओजन रहा हमका? और का? ठीक है, हमका लेके आया है। का खात है? चीटिंग, चीटिंग, चीटिंग करता है तू। वो का, कहाँ जाती है? कहाँ ढलिया में का लेके जाता है? अरे यार, रास्ता भटकत है। अरे राम हो। तू साइकिल एक ना चला पावत है, इतना कमजोर है तू। यार, तू काव काव खात है यार, सही बतावा यार, बहुत गरू है, सही बतावा। बहुत ज्यादा कुछ खाई ना, दाल भात खाई बस। अरे यार, दाल भात खात है भैया, ये सब एक मुर्गा, अंडा, मछली सब खाते हो तो, हाँ। अरे कहना क्या चाहते हो? हल्को रहा थे, लेकिन तू यार खाली दाल दे चौलो खात। और का तो इतना थोड़ बहुत ना खाई भैया। यार, कितनी दूर आई गवा चलावत चलावत यार, हमार ससुररिये ना मिलती है। अब या देखा आपने लापरवाही का नतीजा है। अब यह बात बा। का करा जाए यार? अब यह बात करे। जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। ससुररिये यार ना मिली यार, का इतनी बहुत देर होइ गई यार। काम यार हुआ 10 मिनट में पहुंच जात रहे, आज ससुररिया में आज तो हमें आधा घंटा होइ गया, बताओ। साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो। अब यह बात करे, कहे हम पानी पियावत ही, और कहा थी चला ससुररिया में राजभोग खवाऊँ। गजब बेइज्जती है। यार का बताई देवा यार। अब ससुरारी भूल गया। चला, ससुरारी भूल गया। कब से हमका उल्लू बना। हाँ, तोरे साथे कबो ना हो अब। हम जाके सबसे बताऊ। टेंशन ना ले, हम यार, हम लेके आवे अपने ससुरारी, तोका कुलिन दिखाओगे यार, टेंशन ना ले। मुझे बवासीर है, पर ऑपरेशन से डरता हूँ। बवासीर एक आम समस्या है, इसके लिए वैद्य ऋषि का अर्शकल्प एक सेफ और क्लिनिकली टेस्टेड आयुर्वेदिक फॉर्मूला। ससुरारी चलता ही जंगले जंगले रास्ता कहीं लेके आया है, हमारे साइकिल पंचर हो गया, देख लिया। ओ बेटा मौज कर दी, हाँ मौज कर दी, वाह बेटे वाह। अरे वाह शेरू, अरे तुम तो बड़े हैवी ड्राइवर हो भाई। यार ता साइकिलियो, हमरे साइकिलियो ना है ना, बड़ी गतिया है। हमारे 10 रुपया चूना लगाया ना, पानी पियाया। यार हमारे कुछ सोचे देबा यार, हियाँ हमें तो ससुरारी आपन भुलाई गए, तोका तो का कहते घर दुआर आपन साइकिल यार, तो साइकिल और का कहते गाड़ी घोड़ा तो दोबारा आए जे, लेकिन ससुरारिया कहाँ से आए दोबारा? और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पे फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। ससुरारी कैसी कैसी, जब हमका पानी ना पियाया, अब ससुरारी का रास्ता भूल गया है, कैसे भैया तू आ रहे हैं? कबो मिलो ना आ रहे हैं का? फिर से कहा। कबो मिलो ना आ रहे हैं भैया का तू? एक दाएं आवा रहन भैया शादी के पहले। तो एक दाएं रहे तो सुधी ना रास्ता उसका कुछ। यार उहे तो याद करते इतनी देर से सोचत ही देखत है शांत है, तू चिल्लात है मूड खाए ले हमार। कब जितना ना बोलत ही। यहाँ देखत है दिमाग ऐसे सनका है कि ससुरारी हमार हैरान है, तू औरे ज्ञान मारा। अच्छा यार, अच्छा याद कर, याद कर। यार, तू उतरता है पहले हमारा मुंह। यहाँ जंगल में ला खड़ा करे, यहाँ मच्छरों काटा था, खजुआ आता है। यार, कहाँ है? या, माँ साइकिल, या। अब का सोता था? सोता का हो? यार, एक हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है? जगह मिले रहेंगे यार। कहाँ मिला रहे? यार, उहे सोचत ही कहाँ मिला रहे ने। ये कहूँ ऐसे पास में। खत्म। बाय बाय, टाटा, गुड। एहसास होता है हमें। तोका 10 साल होइगा, आओ हियाँ। अरे, 10 साल हो गया, चाहे 20 साल यार, हम भुलाए ना, लेकिन आजे कहानी कैसे भुलाई जाती यार, आपन ससुरारी। इस तो टेढ़ी बौछी रास्ता है। हाँ, जंगले के लेके आवत, मच्छर काटत, हमार साइकिल पंचर होइ गए। अबे मैं चली 10 रुपया लगाई हमारे, हाँ, चूना लगाई दे हमरे। चूना यार, अब 10 रुपया देबो ना करबा कि ले भैया बनवाई ले। अरे यार, तार हम साइकिल लाए है तो दे देब, टेंशन न ले यार। हम गाड़ी का कहते अपने ससुराल में पाउब तो दे देब। हमारे ससुराल वाले कहे हैं, का कहते, शादी पहले कइ ले, बाद में देब, अबहिन तक देहे ना, ना ससुराल वाले। गया। तोरे ससुरे वाले चूतिया है, उल्लू। उल्लू हमें बना दे, सही कहा था यार, शादी करवा दे, हमें सामान देबे ना भाई। बेटा ना पाए हो तो। ना है यार, बेटा दे यहाँ काम करे का। You serious? दे दूंगे। वही खटिया बाप चरन मार कर आते हैं। अरे खटिया कहाँ चरन मार कर, खटिया टूट जाए भैया आज के जमाना में। जान गया कि ना, आज के जमाना में खटिया टूट जाता हमारे पहले। के बोल रहा हूँ यार, बुरा लगता है भाई आप लोग। दिमाग ना काम करता हमारा ससुरारी। यहाँ बैठाया जंगल में, हमका मच्छर काटता है ये। ये जंगल में बैठाए हमका, ठीक है। वाह बा, एक जगह। कहाँ? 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 रुको, रुको, रुको। मुड़ा, मुड़ा, मुड़ा। मुड़ा, मुड़ा। चला। मुड़ा, मुड़ा। वाह, वाह। राजभोग ना, यहाँ मिला है और यहाँ। अरे भैया। का भैया? वही चीज, वही जगह, वही रास्ता, वही जगह जहाँ बैठा रहेन है। हम दोनों जने यही जंगले में आवा रहेन मिला है। जानता है देवा, एक बहाना अंगूठी पहिनाए रहेन। अच्छा, बढ़िया। अंगूठी पहिनाए रहे तो उ का दे रही तुमका? हमें तो यार बहुत कुछ दी थी, वो बतावे लायक ना है ना, शादी के पहले हम जानते हैं। चीटिंग, चीटिंग, चीटिंग करता है तू। आजकल के युग में लड़का का कहते बुलावे के बाद का करबे करत है, एकर पूरी दुनिया जानत है। अरे कहना क्या चाहते हो? जनता है ही भैया। हाँ, यार यही मिले और है ना, आसे पास घरों का होए के चाही। ए जंगलवा में भैया घर रहे ऊपर। घर जंगल में ना होत, गाँव ना होत जंगल में। हाँ, होए कौनो खंती वंती मा, ओइम बहत होए, पानी भरा होए। यार, कुछ कुछ याद आवत है। एक जंगल डाका, ओकरे बाद है एक जंगल, ये आधे जंगल है, आधे जंगल में पार हो चुका गा है, आधे बचा है गुरु, अब सड़क मिले वाली है। तो चला ससुराल में तोका छेना खवाई, छोटू मेरे लल्ला, आ जाओ। गया। छेना खवाई है ये। कब से हमका ये झुरवावत है और 10 रुपया छुआ दे हमारे। जंगले जंगले लेके आवत है। टेंशन ना ले, अब ससुरारी मिल चुकी है। छेना खवाई। बैठा बस ठंड नसनी से, सन नसनी से चलबे करी। ठंडा जरूर पियाया। तुझे हुई ना फिकर।